बहुत तकलीफ बा हमरे पेटे में नहीं। डॉक्टर साहब, नमस्कार। अरे राम सजीवन चाचा, नमस्कार। और हाल समाचार? हाल समाचार तो देखते ही है, बहुत तकलीफ बाटे डॉक्टर साहब। कई महीना के भा? अरे, हमरे पेटवा फूला बाटे, कई महीना का होए। अच्छा, पेटवा फूला बा? हाँ। हाँ, तो पतोहिया कह दे, काजू बादाम का रस कम देवा करे। हाँ, बुढ़ाई दइया पतोहू क हाथे पउबा, दवाई खाई लेबा तोरे। जोर से जिन दबावा। मर्दवा, ऐसा लगा तो बस 2 महीना डिलीवरी करे वाला है। का होता? अरे डॉक्टर साहब, कुछ जिन पूछा का होत बा, खाई लेइत ना तो भूख जर से नाई लागत। और? सोई जाइत ना तो हमरे नींद अउबे नाई करत पूरी रात में। और कोनो प्रॉब्लम? हाँ डॉक्टर साहब, और बात है। बतावा। रास्ता चलित न, गोड़ आगे पीछे होत है। प्लीज, बहुत परेशान है। ते काम करा मर्दवा, रुका, तोहे दवाई देत हई। हला राम सजीवन चाचा, दुई खुराक देत हई। हाँ। एक खुराक सोवे के बाद और उठे से पहिले खाई लेहे। अरे बनरे अस मोहका देखा था मर्दवा, जैसन बीमारी वैसन इलाज। ला, ला पकड़ा जा। हाँ, 50 रुपया काउंटर पे जमा कर देहे। जमा कर दे। हाँ, पतोहू क हाथे उल्टा पुल्टा खाए के ऊपर दुनिया भर के बीमारा घेर लेते हैं। या नहीं, भगवान। हाँ, हाँ, जा राम।